दिमाग खराब करके। अबे साले। नहीं चल सकता का? दिमाग बहुत खराब है, बताई देती। एक तो आज सुबेरे सुबेरे पता नहीं केकर हम मुँह देख के उठ गए रे, हमार पूरा दिन खराब चला गवा। हटा। तब जाए दा। मैडम जी, तैथन हमले गाँव में आप घूमत है। घूमत नहीं है। हाँ। तोहके हम घूमे वाली दिखात है? अरे, ई तोहरे गाँव के काव बताई, तोहरे गाँव में कैसन कैसन आदमी हैं? तब है मैडम जी। ई बतावा, हाँ। अगर अब है तोहरे खेते में केहू हग दे, तो तू केस कई देबा ओकरे ऊपर? अरे मैडम जी, ते हदा मुँह ते तलई जात है। हैं? तोहरे गाँव को हो जौन प्रदीप बहू है ना, प्रदीप के जानत है? ए भौजी, ओनतल नाम कैसन भौजी? अरे मैडम जी, ओनतल नाम ही दिन ले। वो इतनी पादल मेहरारू है ने, कि हद थे दादा। सही? और ता इतनी धगलाऊ, इतनी धगलाऊ हो, का बताई? हे, तोहार नाम का बा? हमार नाम, हमार नामो अच्छा, जाए तो छोड़ा, तोहार कुछ भी नाम हो। अरे मैडम जी, अबहीं तो हम ए, तू तो रहू जानत है या। आज हम बतावत है ना, ई तोहरे गाँव के जौन प्रदीप बहू है ना, हाँ। एन हमके बुलाए लेहिन। तोहरे गाँव में कोनो पीके दादा हैं का? बहुत बड़ा थिनला आदमी है। छिनरा? और का? लेकिन एकरे बारे में तो हम नाई बताई है। हमरे जान ना, उन्हीं जाए के उनके खेते में हग देहे रहेन। अब ओके बदे के हमरे लगे फोन करिन कि मैडम जी जल्दी आओ, बहुत इमरजेंसी केस बा ना। हाँ। त हम उनकर घर खोजत खोजत पहुँचे। अब जब हम यहाँ पहुँचे तब हमके पता चलो कि इनके खेते में उहे बुढ़वा हगे बा, उही बदे के केस करे हैं। और जब वहाँ रहे थाने पे तब नाई बताई। अरे मैडम जी, ता तलई तू अंतल तोदत तोदत ओई पहुँचू, तू धूथई आई जाऊ ओई तोदई ओन्हई। जानथू तोहई आही त ना। का बोलत है तू? ता बोले मैडम जी? अरे दादा रे! हैं? ता बोले? का बोला है? अब अरे मैडम। जबान संभार के, ठीक बा ना? हे मैडम जी, हम तोहे तू तहबो ना तले तहे मालत हऊ। का कहा है तू अबहीं के? अले तहे तातले ओन्हे तोद। अले हाँ, ओन्हे तातले, तातले, बोल, ओन्हे बोनाए तातले तू आइल हू, आहिक नाई तातला, उहित पूछ ले तातला तोहई ना। अरे पूछत रहे, हमके लागत कोनो इमरजेंसी केस बा, कुछ पैसा वैसा हाथे लग जाए, लेकिन का बताए, आज हम पता नहीं कौने नक्षत्र में निकल गए कि सरवा पूरा दिमाग, एको रुपया हाथे में ना आए। बताई दे मैडम जी। हाँ। लालच बहुत बुरी बना होत है। दानू, ताहे ते मालूम है? हाँ। इहे देथा, नानत में आई गऊ तू, ओतले बाद आऊ है देथा, हदा मुँह ते तेथ लइते आई गऊ। बताओ, इहो तौनो तेथ होत है? अच्छा, जाए द, वैसे ई बतावा। हाँ। कपड़ा तो बड़ा स्टाइलिश पहिरे है यार तू। मैडम जी, हमार स्टाइल है, फैशन है, फैशन। पैसा ऐसा ना आए बा का खरीदे के? आय? मैडम जी, तू दिन दा, हम माले बहुत पैसा हम खरीद लेबै। हम कहाँ से देब? हमरे जेबा में 1 रुपया खुदिया ही ना आए, जितना रहा उतना अपने इस, का, पैशन प्रो में तेल भरवाए के चली आए। दा मैडम जी, तू दलत दादा हाँ, आई दला हो, यही गाँव में तब हम आवा दिन तला तला। अब हाथ जोड़ लेते, अगर ई हरकपुर गाँव के कौनो भी आदमी फोन कई देहेन, त तुरंत फोन उठावते मान पहले पूछब कौने गाँव से, अगर कई देन हरकपुर गाँव के, तुरंत फोन काट देब। मैडम जी, हम तूतिया है, तू तूतिया अबे है। साले। हमसे जबान लड़ाई बा तू? ई नाई मैडम जी, अच्छा ई बतावा, बिना हमसे जबान लड़ाई बा? आय? एकदम असली वाली कट्टा हो, बतावत है। अच्छा, बिना पता ते तू थोली ना आई होबू यहाँ, तो पहले पता ही पूछे होबू, तबे ते आऊ हरकपुर गाँव में। आज से पहले ना ई गाँव में हम कभी नाई आए रहे। अच्छा। आज ई पहिला केस हमारे है गाँव में रहा। अच्छा। और वो अच्छा नाई गवा। तला ठीक हो मैडम जी, दाल तीन अब दिन आऊ तब एह गाँव में ना। सही कहा थे। चला अच्छा ठीक बा, वैसे तोहसे मिलके अच्छा लगा, हाँ। ए मैडम जी, बोला। हमसे ताहे दे मिलत ना, तब तहा तो तू बहुत अच्छा है। अच्छा है, काहे तू तुतुरात है ना, एकरे वजह से। अगर तू तुतुरहा ना होता, तो तोहार बोली नगद ना लागत। नतिन मैडम जी ने, ऐठे, ऐठे थप दने प्यार हमसे तलाई लागत है ना। प्यार करे लागत? हाँ, तू देथू हमले प्यार में पागल दिन हो। मतलब मजाक करत रहे, वैसे मैडम जी नमस्ते दात है हम जा। भले। एह गाँव के जितना आदमी है ना, हमके लागत तो कुल के कुल हाफ मैंड है। चली भाई, अब कहीं और केस सॉल्व करी तब पैसा मिले। बुढ़ऊ बेचारू एकदम ठंडा आइ गए होई। हे, हे, सुनिया। ठंडा ना कि गरमाने है आप। हरे राम रे राम। अब तोहरे गड़िए में से डंडवा निकला कि हलई गायब? एक चीज बताई दे। अगर पैसा रहाई ना, तो तोहरी की नाई का जनी केतना जने के हम बिस्तरा पे अपने बोलाए के छोड़ देई। हत तेरी बहन। तो बिस्तरा तोहे का करी जाई है, मतलब का करे जाई, तोहर गाड़ मारे? हाँ? नाही, मरवावे आई है, समझू? आए रही ना। मरवावे आई है, और वो तोहसे छिनरा नहीं। एक चीज बताई देई ना, बोलाए तो रहू, पुलिस आए रही ना। हाँ, तो आए हुए ना, हाँ। गाड़िया मारे हो खुदाई, समझा? सुना पहले। हाँ। धीरे से धराए है 50-50 के एक गड्डी और तुरंते कही ना, "बुढ़ऊ, तू एक नंबर लागत है।" ओकरे बाद अगर तोहे कौनो दिक्कत होए तो हमें बतावा करा ना, कौनो तू टेंशन जिन लेवा करा। उहे थमहौते मंदर ने, हम कहे, "मैडम, एक आध गड्डी और थमाए।" कहा, "नाही, बस इतने में खुश है।" ओकरे बाद चाही तो नहीं ना, अपने बिस्तरा पर हम बोलाए ले, तू बात करत हऊ, का कही जात हऊ, अइहे हमें कुछ गाड़ी में हमरे डंडा डाले। हाँ, तो छिनार रही होए ना, उहो छिनार रही हो पुलिसनिया, तबे न त बुढ़ऊ बस करा, बस करा। और तोहके तो कुछ बे न करे, बतावा था बुढ़ऊ बस करा। चल जो, कौनो दिन ना लियाए के जब तहू के हरियर की नोट दिखाइब ना, तहू आ जावे बिस्तरा पे डाँक के निहुर जावे, समझी? तो है ना, बिस्तरा पे हम ना आवे वाले, चाहे हरियर की नोट ला, चाहे पियर की, हाँ, चाहे तो चल यार, ज्यादा जज्बा जिन दिखाओ, नहीं के होई गए ना, हम वहाँ ही बना देतो है कायदे के, समझू? बहन चोद। छिनरा नहीं तो, एक नंबर छिनरा हो, देखे नहीं। अच्छा ना, क्यों ना देखे, ऐसे मुँहे लगबो बेकार है बा। अरे, ताता मातल भैया, का बे? तोहले धला पुलिस आइल ही ता। नहीं तो। अले, तैथे तहा था, पुलिस आइल ही लादत। अबहीं थम आवतल है ना, उही पिथवालवा पुलिस, पुलिथियाइन, पुलिस। अबे साले। ललती पुलिस लही, मतलब ललतिया। तै कहाँ देखे है? हाँ? तै कहाँ देखे है? अले तोहले धलवा वाली दात लही, हम ओहलिया थावत लहे ना, हम थे लाल जाई। तहात हउए, तात ही जात है, तोहले दाँव में आइल है, तोहले दउआ ते बला थिनला है, बुढ़वा, हमें लागत ता बुढ़वा ओके थेले ओले लहा ता, और तोहले धले आइल ही लादा तू ना। वो कुछ मैटर हो गया है, एक नाते वो आ ही रहा है, का हम बताई, जा दे। अले बताओ, ता तले आइल ही। वो कौनो बात ना, वो ऐसे आ गए, माँ भौजी बुलाए रही है। हाँ, हमें लागत तू बात लहा, तबे तो हाथ लही कि पलदीप के धला दल है। कुछ ना बात रही है। तै झूठ बोलत है ना? हम का झूठ बोलत है? तै लत्था तेहू तो पूछ ले। ई तै थन मादत है ले। वो भौजी हमार कहे थे डब्बो मार दे, नवरात्रा वाला, कुल मार धो साफ कर दे। खलाऊ त यही तुल तलबई तलबई। तल लत्था। कहाँ जात है? अले दात है हम धोने। उनसे तैसे मिले का पूछत रही है? वो तो हाथ लही ना, ती पलदीप ते धले दल है हम, तेथ भला हा। और उनती तिहा दल है, बहुत तेज धजला भला हा, तो वहीं थे आवत लहे, ते खे बुलवा लहा, वो हमें थेलत लहा। और तोहले दाँव में अब ते बोलाए ना, तो हम अइबे न तलब, बैठे त हाथ लही। ना कहत रहा ना? नाही, और कुछ ना आता हाथ लहा। कई मिलिया रहे? एत मिली, ललती लही। ई सरवा जान जात कुल। ताव दान दात है। कहीं ना कुल कहाँ जान जात है तै? अले वही मिली रही दात है, हम भैया दुतानी तई दात है ना। जो अच्छा। हाँ। नहीं तो ये एक दिन हके बर्दाश्त कइले है, 2 दिन हकेन बर्दाश्त कइले है। अब फिर है जब रोज रोज के नियम पाए गए हैं हगई वाला, खेते में हगे, तब हमरे गुस्सा लाग पुलिस बुलाए दे है, हमके आवे। अच्छा, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ए भौजी, तू एहलिया ते कहाँ आवत हो? पकड़े बांधे के रही। अच्छा, हमहू जात है दुकाने पे, और ई तहात है भौजी, तोहले धला त इथा पुलिस अच्छा, ई बताओ, तू इधर आवता? हाँ? ई बतावा, हाँ? केहू के पता रहे चाहे ना, लेकिन सबसे पहले तोहके कैसे पता होइ जात है? अले भौजी, तू ना, हम अबहीं तोहले पिथवलवा तही त आवत रहे ना, हाँ। त एक ठे उ ललती रही, ललती पुलिथियाइन रही, पुलिथियाइन। लाल के कहाँ पुलिसाइन होत है? अरे ललती पुलिथियाइन, उ मेहलालू थोड़ी नहीं, ललती, ललती। अरे ललती मतलब उ लवंदिया, लवंदिया। लवंदिया। लवंदिया, लवंदिया ना, लड़की मैडम, मैडम जी रही। हाँ, तो वह मैडम, हाँ, ललती, ललती, उहे तहत है, मैडम, उहे तहत है ने, ओइठे दांत लहिन, तब तक हम ऐथे ऐथे आवत रहे, ऐथे भिड़ जाई ने। कहत है तोहले आन्हल है, ता ना देता। मजा आई गो, भिड़ गए होई है त। नाही भौजी, तब वो बतावे लादी ना, त हम तहे तहाँ दल हूँ मैडम जी, तहाँ यही दउआ में तोहले दल है, और इत्थे पलदीप ते मेहलालू है, नहीं बोलाए लही, और इत्थे बुलवा लहा, उ नदी डाला एकदम बहुत बड़ा थिनला लहा, ओतले बाद हम्मे तात ही जात है, तुम्मा मांगत रहा, और तादनी ताता तुलतहत रहिन भौजी ने, तहाँ अब तेह बोलाए त हम एह दाँव में न आई। तू खुदा ही हराम जादे छिनार रही। पैसा ले के बाद कहा चुम्मा दे देबै, ओके बाद ई कह देबू, कह देबै, पैसा ले लेस। ते तुम्मा? बुढ़वा के। ए भौजी, पैसा लेहे तुम्मा देत ताऊ? हाँ, कहत रहा बुढ़वा। ए भौजी, अदल हम मानब त हमहू दे तुम्मा। यही लागे पूछे होता कि हमें देबू कि ना देबू। ना, लेकिन तुहे तय थे पता? बुढ़वा बतावत रहा। अच्छा, हमें तूतिया बनावत हो, बुढ़वा आए, तोहे बताए थी, हमें तुम्मा उ देत रही, बतावत हो। बुढ़वा ई बतावत रहा। हाँ। हम कहे, "का हो बुढ़ऊ, मजा आए, पुलिसो बुलाए रहे?" तो कहा, "मजा का, हम ओकर गड्डी ओकरे मतलब भर दे है, ओकरे बाद उ तो हमें बिसरम जाए तैयार हो गई।" त हो भौजी, तू तो बहुत बड़ी थिनाल हो, ओथे इहे तुम पूछा थी, तू बुढ़वा थे, बुढ़वा धदला। बुढ़वा अपने आप बताए से, हम पूछे ना गे रहे। तला हम तूतिया दिन बनावा, बुढ़वा थे लोध धदला होत है, तो तोहे आए उ बतावा, हमें लागत ना, तू हूँ भौजी ओथे पति हऊ ना? हाँ? बुढ़वे रह के का पटा दे? देखे, बुढ़वे रह के का? देखे हाँ? तहत है, ई नाई, ओथे धदला रहे, तोहे तातले बतावा, या तू बतावत पहले। जलन नाते कि हमरे बहुत ज्यादा, हमने मतलब पास पैसा बहुत ज्यादा बा और हमारे पुलिस उलिस को ओकर ना उखाड़ सकत कुछ है। अच्छा, अब अही समझ में आई। ऊ भौजी ना, दांतू ऐथमई ते ओते मिलत न होए ना, उ तोहे पतावई चाहत होए, एतले वदत ही। ई बतावा। हाँ? उ हमरा का अगर पटाए? आय? अले भौजी, अगर पतावे के न रहत त का कले तोहते ई तुल बात बतावत, आवत तोहे बतावत ती, हाँ, ओतले थाथे हम तातले हता ना। जलन न ते बतावत रहा ना, लड़की रही ना, आपके आदमी बोलाए, आपके मतलब लड़की थोड़ा बोलाए। तेथा बिना। तेथा बिना। जो है पकड़ के ले जाए बुढ़वा के, अब की छोड़े ना। तू बुढ़वा के तक्कल में दिन पला, बुढ़वा के पीछे पलई वालन के ने, उ खुदे बुढ़वा ओकले पीछे पल जात है, तो ओकले पीछे पलू दिन। मनई पीछे न पड़े बुढ़वा, अब की मनई बोलाए, पुलिस बोलाए। दब उ मनई देते भात दाए, दाए दा हम दात है, और तेथा बिना बोलाए लहू भौजी पुलिस हो। उ हमरे थुआ भागे रहा। तेथा में? हाँ, का कह जात है, धाने में। उ बिना तू पुलिस बोलाए लहू? और का? तोहली कि नाई पादल न, ते होए न, जाना। चार, पाँच, चार दिन। हाँ? भौजी, दादा ना अथुआ दिन बना तला, हमाल थैत पहन दुहू। एक नंबर चूतिया मनई। पहले सोचा उ फाड़ के निकल गया, अब फिर लिया के पहन ले। हे भगवान, बकचोद एक से एक पड़ा है।